गुलाब जामुन बनाए लिहो, समोसा बनाए लिहो, जलेबी छान लिहो और पेड़वो बनाए लिहो। बहनी, आज हम बहुत खुश हैं, इतनी खुश हैं ना कि हम बताए नहीं सकते, लेकिन चला बताइ दीत हैं काहे खुश हैं ना। आज हमार भैया भौजी आवत हैं और वो जानते हो 3-4 साल बाद आवत हैं और जान लिया कि इतना हम खुश हैं, यही खुशी के मारे हम इतना आइटम बनाई लिए हैं, जौने हमार भैया खाए तो कहे कि हाँ, हमार दीदी जौन है इतना बढ़िया से बने खवाइन हमें। और जौने जाए के हुआँ जब अम्मा खिया जाए तो हमार तारीफ करे अम्मा से, जौने हमार अम्मा खुश होइ जइहैं। और हम तो भैया खुश हइये हैं, बहुत ज़्यादा खुश हैं। ऐसे बहनी तोहरे सबके भैया आवत होंगे, तोहरे सब खुश रहत होबू ना, जैसे हम खुश हैं। खुशी ठिकाने नहीं रहत, जान लिया। मोटकी, ए मोटकी। यह देखो, लगाइन अलार्म बूढ़ा। और अगर अब्बे ये सब देख लेइहैं ना, तो बर के आग हो जइहैं, बर के आग एकदम। हाँ अम्मा, का बाय? ई सब का बाय रे मोटकी? ई अम्मा जौन है, हमरे भैया भौजी आज आवत हैं, यही सब कहला बनाई ली। और 3-4 साल बाद तब आवत हैं, कहाँ रोज रोज आवत हैं। नहीं, नहीं, तहार बाप कमाए के धई गा रहे ना, जो उहे बनवतिया हो, बड़ा हो व्यंजन, वो कबो खाए ना है का? अरे अम्मा, ऐसे बात नाहीं ना, हमरे भैया भौजी जौन है शहर में रहतिन, इतना नीक नीक चीज वे खाए हैं कि हमरे सब कभू नउवे ना सुने हुआ बाय। और जानत हो, अब जौन है इतना नीक नीक चीज खाए हैं, तो हियाँ आवे तो हम चली उनका गुड़ पानी और दाना दी। अबे का सोचिहैं पे? नहीं, नहीं, लुटाई दिया मोटका, लुटाई दिया। बस आजे तक का तो बाय, और जिंदगी भर जौन है माटी मकवारी बैठ के, अच्छा? अच्छा बूढ़ा चुप्पे रही, अब बताई दी थी, जब हमरे घर से हमें नैहर से केहू आवत है, तोहरे पानी पर जात है, तो देख नहीं से पड़ते तोहरे। क्या कहता हो देखावत है इसरे, हैं मोटकी? ये जौन आपन मुँह बनाए है इसने, एका सही कर, नहीं तोड़ तार के तोरे हाथ में धई दे, बताई दी थी। जब हमरे नैहर से आवत है केहू, तो वह गुड़े लेके दौड़त है, इन्हें कहा कि ला जौन है चाय पानी बिस्कुट दई दी। तोरे नैहर वाले बहुत नीकवा हैं, जौन गुड़े के लहेट के सना लेके आउते। वह हमरे भैया और दादा आवत हिन, तो कितना भर भर सामान लेके आवत हिन कि खात खात नाहीं चुकत जल्दी से। अरे देखी तोरे नैहरे वाले कितना ले आवत हिन, वह लड्डू ले हैं और बर्फी ले हैं कभो कभो, और वह एकदम चिनियाही वाली, जो में चिनिये भरी रहत है निस्ते। लावत हिन तो चाहे जैसे लेके आवे, कम से कम लावत हिन तो। धरे रहा अपन मोटका, हमें केहू के बर्फी और लड्डू की जरूरत नाहीं ना, जानी नहीं। फलाने हुआं से कमाए कमाए भरे और तू हियाँ लुटावत रहा इसी। खाली बैठ के तुम्हें का खाइन के तो बाटे, कुछ करे के तो हइये नहीं ना। जाइत हन हम, जौन करे के होय करा अपन, ऊपर पर आए ही। ई बुढ़िया से हमार खुशी नहीं देख से परत। चाहे हम खुश, चाहे जब हम खुश रहते, तब आके हमरे खुशी पानी डाल जाते। भैया बहनी, आपे सभी बतावें कि हम का एमन गलत करे हैं। आखिर 3-4 साल बाद हमार भाई भौजाई आवत है, का हम इतना नहीं सेवा सत्कार कर पाते? ई बुढ़िया एकदम मारे बा नरक कइ देबा हमरे जीव का। का जानी कहिया ई मरे कि वही दिन जना घर पाक होइ जाए हमार। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा। आई गे दहिजरा पूत, अभी हमें और भुकवाई। एक तो जीव पहिले से जरा बाटे, आई के और पहुँच गा पीछे पीछे। का जानी कहाँ से ऊँघत रहत है। बड़की अम्मा, काहे बोलत नहीं हो? का बाय, बताओ, का घटा बाय तहार? तोहरो सुन ली ही लागी। सबही तो जीव जारिन बाय, तुहू जार लियो। ठीक है? अरे मोरे बप्पा रे बप्पा, इतनी मिठाई! आज हम जिंदगी में पहली बार इतनी मिठाई देखे हैं। का कहिस रे ललुआ? ये का खुसुर फुसुर करे हइस रे? कुछु ना बड़की अम्मा, काहे गुस्सान है यो? का भवा बताओ? कुछु नहीं भवा, अब लल्लू तू हमें भुकवाए ना, बस इतना जाने रहा, और नहीं तो हमार दिमाग घूमा बाटे, दो चार झापड़ पड़ जाए ना तो हुएँ से रोते चिल्लाते चला जावा तू। आई हो दादा, बड़की अम्मा के पारा तो एकदम हाई बाय हाई। मिठाई और समोसा देख के बहुत जोर लार टपकती बाय हमार कि कितनी जल्दी पाई हम खाई ली। अगर थोड़ी देर के ताईं बड़की अम्मा हियाँ से हट जाती ना तो हम चांस मार दी तब बे एक आध ठौरे तब, लेकिन बड़की अम्मा हटबो ना करी है, गुस्सानी बहुत तेज है। अबहीं कुछ ना बोली तबे ठीक बाय। भैया और बहिनी, ई वीडियो के पहला पार्ट रहा, तो ई वीडियो बस यहीं तक का, नहीं तो बहुत ज्यादा लंबी होइ जाए, तो तोहरे सभी उबियाई जाबा देखत देखत। और दूसरका पार्ट जौन है काल के वीडियो में मिले, तो देखा भैया कि जौन है मोटका जिज्जी के कैसे भैया भौजी आवत हैं और काव काव लेके आवत हैं, ये देखे के ताईं बेकरार रहिहा और जौन है इंतजार करिहा। ठीक बाय। अरे भैया रुका, हमार बतिया और सुन लिया, किंची है, जो इतना टाइम दिहा तो एक सेकंड और हो। ये जौन जात है ना छोड़ के इसे, कम से कम लाइक तो कइ दिया वीडियो का, और कमेंट करके बताई दे भैया कि आपका हमार वीडियो कैसन लाग, बताई दे हमार राजा बाबू, माँ सुगना। चला ठीक बा, तो हमहू चली अपने घरे दुआरे, बड़ी देर होती बाटे।